अमवा बौरा बा, उ अमवा ना बौरा बा, काहे यार? ते सारा ललचिया है। सारे ललची, अब। अरे पागल। साजन, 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 तेरे घर को मैं आऊंगा। हे मणिचंदा का, मणिचंदा। मणिचंदा। जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। सजना से सजना। कहाँ जात है हो मणि कक्का, इतना टेंट पेंट से? अरे यार, फिर सारे उ खेत देखे आपन। अरे राजू, इतना टेंट पेंट से जात है, अब धूर माटी लग जाए। धूर माटी लग जाए? और का? धूर माटी गिराब। अच्छा, हम ई सुने मणिचंद काका, तोहार बियाह परा बा। कौन ससुर कहे? कौन रहा? अरे नहीं। कौन कहे? कौन कहे ससुर? कौन कहे सारे? शादी कराबर। बेवड़ाई करते? अरे अच्छा, होली, होली, एक बार हम कौनो बात, कैसे भा होली? सारी। हाँ, अरे। अच्छा, कुल कहिए ठीक। परत बा फिर परीक्षा? हम पागल, अच्छा, कुल छोड़। हाँ। तो सारे पिचकारी उचकारी लाया कि ना होली ओली निचकान भी दो? बताई ना। हाँ। सुनत है एक ठी नया दुकान खोले बा। बताई ना, उ पिचकारी ढेर धरे बा। अच्छा। अकेले बा। बताई ना। अबीर उबीर ना धरे बा? अबीर उबीर कुल धरे बा, लेकिन ना ललका, गुलबिया, हरियर का, पियर का? सफेद का धरे बा। अरे, सफेद अबीर आए बा? हाँ। और का? उहे सफेद वाला चमकीला उमकीला बा हमें। हाँ। जौने का नयका दुकानिया खोले बा। हाँ। कुछ चीन्ह परचे बा ओकरे लगा? नहीं, हम सोचत है ये ना, तू जाए बझाए रहा। अच्छा, हाँ, हम ओकरे लगा बतिया, धीरे धीरे अकेले रहत है। हाँ। और तुमने कल्ले कल्ले आपन आइडिया। हाँ, यार तीन पाँच करे। हाँ। अच्छा, हाँ, सही कहत है। और पिचकारी देखा, पिचकारी बढ़िया लेत जाया। हाँ। और जौने एक के दाम मारा, पूरे मनई नहाए ले, जौने जेकरे ऊपर छोड़ा, जौने खुश होइ जाए, हैं? हाँ, हाँ, हाँ। सही कहत है। और चलो, चला ठीक। मणिचंद, एक बीरे सुरती खियाबा। सुरती खाते तुमने? हाँ। अरे ससुरो, हम तो जानते नहीं रहे तुमने सारे खात है। अरे, आजकल जमाना हुआ है। अरे जमाना का, उहे जमाना, अरे सारे कहूँ ऊंच नीच न कह दिए ना, जमाना। अरे मणिचंद कक्का, हम ऐसे कुल बहुत दूर रही थे। देखा, ये सब बात, मतलब, हम है तो बड़ा हमसे कह देते और केहू से ना ई कुल मांगेंगे। हाँ। सुरती, ठीक है? हाँ। ले, पकड़ा एक बीरे, तहूँ लेबे? और का? ए, जा सारे नकहा पोटहा। अच्छा, अच्छा, हम चलिए, साँड़ होन ना देखी। हे मणिचंद कक्का, जहिये परीक्षा रहे बताया। फिर अरे, फिर सारे, फिर सारे, फिर सारे लड़की है भाई। अरे सारे। सीधे से रहे। तोरे परीक्षा सारे आइब ना।